का भा डॉक्टर साहब? यार, एक्सरे में यह बतावत है, तोहार हड्डी टूट गया है। अरे भगवान के लाख लाख धन्यवाद, एक्सरे में हड्डी टूटा, हमार ना टूटा। पागल है का तू एकदम? अगर हम अपने गांव साइकिल ना सीखे होइत तो गांव वाले के काम ना होए के रहा, जान ल्या। भैया हमरे चला जा नैहरे, हे भौजी के लियाइ के चला जा दवाई के, हियाँ चला जा, हुआँ चला जा, सब जने हमइन कढ़ाई हैं। कहो अखिलेश, कहाँ जात है? या नहीं कि यार, बुखार रहा ढेर, जाते दवाई के। अगर इनके जरूरी न हो तो हमका दारू ले आउते। अरे यार तू अखिलेश भैया। का बा? हमका नोट हियाँ उतार देते। का करे हियाँ उतार दी? चला जाते दरुइया लेत होते और से दू गिलास लेत आया। का होए दुइ गिलास? तनिक हमहू लगा ले एक पैक, के जान आराम हो जाए कुछ। अरे यार काका, तुम्हारा दिमाग खराब है का? हुआँ तू चलता है यार दवाई के, ओकरे कहता है हमका हियाँ उतार दे, हम पैक मार ली तो। तनिक लगा ले तो आराम हो जाए। आराम ना बाबूजी, घंटा हो गया यार, हम मूड खराब करता है तू। चला, जौन मन कहा तौन करा। कहो, इनके मालकिन घरे ना आवत यहाँ? आवत यहाँ पैदल यहाँ यार ओए। अच्छा। अब हमइन गाँव है, साइकिल एक चला रही तो बाकी कहाँ के वहाँ यार। चला फिर लिया के जा। दारू पी हम मूड खराब करते हैं, बैठे नहीं रह सोझे। टेंशन जिन ले है, पैंट भले न संभरे लेकिन साइकिल जरूर संभर जाए। अथम थोड़ हमहू बीमार हो गए रहे ना, यही से। डॉक्टर साहब, जय राम जी की। जय राम। जय राम डॉक्टर। जय राम। का भा हो? अरे डॉक्टर साहब, इनके इतना कमजोरी होइ गया है, बस खटिया पहुड़ा है, कहत ही बस वो खटिया तोड़त हाँ, जान ले, बुखार मजे का है। अरे तो नया सुतरी लगवा ले ना। अरे यार डॉक्टर साहब, हुआँ जाना मूत के तोड़त हाँ। ससिया लेहे जा करा। इनके तो आज डेंगू हो गया है। यार डॉक्टर साहब, यार कैसे खून उन चेक ना किया, ऐसे कैसे बताया यार डेंगू हो गया? अरे तो आलो लगाए चिल्लात ना डेंगू डेंगू। मतलब एक लगावत है तो वो बतावत है। और का? कहो, कैसे तोरे डेंगू हो गया? कल सढ़ुआइन भैया मिले गए रहे। का तोरे सढ़ुआइन कौनो डेंगू वाली मच्छर है का? नहीं तो। तब कैसे तोरे डेंगू होइ गया हो? असल में दोनों परानी साढ़ू सढ़ुआइन लड़े रहन घरे। अच्छा। हाँ, तो हम बगिया में बोलवाए रहे हैं। समझावे बिना? नाही, मतलब समझावे खातिर नाही। हाँ। टिकिया चाउमीन लगे रहे दे खातिर, खा ले, तो हमका लाता उठा मच्छर काट लिहिस। अरे तो यार, यह बतिया ऐसे न बता दे होते, का होती कि हमें यार सढ़ुआइन गए रहे यार मनावे कि खाना खाए बिना, अब मच्छर हमरे काट ली। एक घंटा घुमा फिरा के बतावत है। दुई खुराक दे देते ही जानता है, एकदम चंगा हो जाबे। अरे यार डॉक्टर साहब, तनी सही दवाई दिया, का देता ही नंगा हो क्या? अरे नंगा ना कहती, चंगा हो जाइए, एकदम ठीक हो जाइए। अच्छा। अच्छा, हाँ, ठीक है। हम कहे कौन दवाई है, दिमाग खराब हो का ऐसी? दिमाग ना खराब होए। गरम पानी से खाया। ठीक है। ले, 30 रुपये। पैसो भैया दे दे। अरे तो हम हियाँ यार, तोका साइकिल से अपने लिया हुआ है, हम पैसो बांध के आए हम हियाँ। हम भैया पैसा ना ले रहे ना। यार, एक एक मरीज यहाँ यार देखत है यार, डॉक्टर साहेब। अब हमका ऐसी ना, मतलब भाई, पैसा दे। चला ठीक है, पैसा देते लाग दे जाए। दवाई हम अपने घरे ना बनाई थे। एक काम करा डॉक्टर साहेब, हाँ ला यार, 30 रुपया है यार, गदेला के चड्ढी ले जवैया रहे, उहो चली जाती है। एका दे दे हम आए। ठीक है, दे दे भाई, जल्दी। हाँ। ठीक है। जा, उतने में एकदम भले हो गया भाई। चलो, ठीक है। चला। A few moments later. लड़े बिना तेज रही है, बीपी हाई होइ गया, चला लिया एक दवाई क्या। बैठा। का भाई का? धनंग जिन जाऊ। अरे डॉक्टर साहब, जब तक हमसे लड़ न लइहें ना, हाँ। तब तक इनके जान ला दिल के सुकून ना मिलत। अच्छा। हाँ, जब हमसे लड़ लइहें, बीपी हाई होइ जाए, बीपी हाई होइ जाए, तो इनके बुखार पकड़े लागत है। बुखार है? हाँ, देखा। ले के मुँह में डाला, बंद कर ले। ओ डॉक्टर साहब। हाँ? अच्छा भा, ये चिलम लग ना बैठे रहना, वो डाल के माचिस बार देते हैं। अरे ना है यार, कहो कुछ देर पहले भी तुहिन तो आ रहा है। हाँ? अरे यार, पूरे गाँव तू ठेका लीन है का? यार डॉक्टर साहब, आप ना समझता है। हाँ। हमरे गाँव से हमरे न अकेल साइकिल है। अच्छा। हाँ, अगर कौनो दिक्कत होता है तो केउ कहिए, "भैया, हमरे पतोहिया लिया जा भैया, टीका लगवाया बा, हमरे इनका मेहरा लिया जा, का होती भैया, अल्ट्रासाउंड कराया बा, इनके नैहरे चला जा भैया, घुमाया बा।" सारा हमहिन के हियाँ हुआँ सब ये देखे के पड़त है। अच्छा, ये के हैं? ये तो हमारे ही मेहरारू। तोहरे मेहरारू हैं? और का, गौना वाली कहीं? और कुछ देर पहले जौन लिया के आए रहा है? का अँखिया निलोरत या, मुँह में बाँसुरी डाए तू हमका? अरे राज बहादुर काका के लइके आए रहे हैं। कहो डॉक्टर साहब। हाँ? ई कहाँ मिलत है? काहे का? पहले बतावा यार। का करबे, बतउबे त हम बताई। जैसे अगर मुँह में डाए रहे तो बोल ना सकती ने? ना, हे बोल तो ना पइहैं। डॉक्टर साहब, ये तो हमका एक दे दे आप। का करबे, एका लइ जाए तू? हमार इनका हमेशा किचाइन होत रहत, हम घरे रही हैं तो इनके मुँह में का डाल दे करब हम। अरे यार, ऐसे हम बुखार जाँच करी, बता दो, तोहका दे देब। यार डॉक्टर, हमका ये तो बता दे, मिलत कहाँ, हम ले ली ना। जौने दिन तू एकर लाए लेबे ना, हाँ। वो दिन तू खुदे हियाँ लद के अउबे। अरे डॉक्टर साहब, हम काहे लद के अउबे? ऐसी मुँह थोड़ी बंद होत है, तो हम बुखार चेक करी थी। हे मुलावा। के रहन बतावा? अरे कह दे, कहे राज बहादुर काका रहे हैं, तू तो और के रहा बतावे। 106 डिग्री यार इनके बुखार है। काहे रहे ना, जब हमसे दिन में किचाइन गई, झगड़ा लड़ाई गई, बीपी हाई हो, बुखार न रहे तो का रहे? इनका कौन ग्रुप आटे? इनका यार सहेली बेमिसाल। ये कौन ग्रुप आटे? फेसबुक ग्रुप आटे ई। तोसी हम फेसबुक ग्रुप ना पूछे रही, दिमाग जिन खराब करे ढेर के। तो? इनका खूने ग्रुप को नाम पूछत है। इनके खूने ग्रुप पूछत है? हाँ। डॉक्टर साहब, ये तो ना पता इनके खूने ग्रुप कौन है, लेकिन इतना जानी थे इनके चाहे जौन ग्रुप होए ना, हाँ। सबसे डेंजर होए। काहे? असल हमहू कमजोर हो गए डॉक्टर साहब, समझे करा, हमरो खून पी ले यहाँ ये। अच्छा। हाँ। चला। हम तोहार खून पीत हैं, आय? अरे ले, दिन में किचाइन करबू, हम वैसने डॉक्टर साहब का लिखा था, देखा, दवाई दे। हाँ, दवाई दे देते, ठीक हो जइहैं। तो सीधा काम करबा तो उसे झगड़ा ना होए। ये है डॉक्टर साहब, जानता है? हाँ। बचपनैया जान ला एकदम मस्त जिंदगी रही, जानता है? मस्त रहबे करत। हाँ, ये सोचा जात रहा बड़वार होए के लमसम बहुत पैसा कमाबे, लेकिन जिंदगी अभी झंडी है, का थी, भले बड़वार हो गया ही। अरे बचपन रहत ना, न कमाए के टेंशन रहत है, न खाए के टेंशन, न कामे, घूमत रहे, है ना ले। लेकिन बचपन में यार दुई नंबर के टेंशन ज्यादा रहत रहा है। ला दे 500 रुपये भाई। 5 रुपया? अरे और का? डॉक्टर साहब, आप दवाई देता, यहाँ पैसा के बोली लगावे बैठा है। बोली ना लगाती, दवाई महंग आवत है सब। डॉक्टर साहब, झूठ ना बोला, सस्ती दवाई दे के ओकरे बाद का होती महंगा पैसा लेत है। सस्ती दवाई ना हो, एकदम आराम होइ जे। और कौनो चिनचिनाए वाली दवाई हो दे दें के बंद हो जाए। अरे यार, एक कौन दवाई हो चिनचिनाए के? ले। नींद की गोली भले दे दी, सोवत रहे। नहीं डॉक्टर साहब, को आप ले लें। A few moments later. का भा काका को? इनके पेट झरता भैया। बूढ़ा यहाँ के बैरिंग छर्रा बैठ गया, पेट झरबे करे। जा कोनो दवाई ठीक है भाई। हाँ, ठीक तो होई जी। और का भा काका? अरे नींद नहीं आवत डॉक्टर साहब। काहे, काका से कुछ प्यार हो गया है का? अब गाँव में घूमत है ना, पता ना, फिर मशीने पर आई डॉक्टर साहब। चला ठीक है, दवाई दे देते ही, ठीक हो गई हैं। काका की उम्र कितना है हो? 95-96 से कम थोड़ी हो। अरे यार, बहुत जेन तब हो काका। अरे ये एक गोली खवाए दे, सही होइए। अच्छा। हाँ। कौनो ऐसी दवाई देते बुढ़ाई ना। अरे का बे, तू 16 साल के जवान है का? अरे हम लगत है बुढ़ाई ना। पैसा कितना बा डॉक्टर? 20 रुपये भए। इनके दिमागो काम ना करत का हो? हाँ, थोड़े कमजोर हो गया। चला ठीक है, लिए आई चल। कल आवे पे? ना है, सही हो जाए उतने में। चला। अरे राम, अरे साले आराम से, तोहरी माँ का भाई मूड ना खराब है। अरे यार। आराम से तो चलता ही। अरे राम, अरे राम, आई। आराम से बैठो। का बा तोहका हो? डॉक्टर साहब, एक्सीडेंट हुई है यार। तो यार मजे खून बहि गए। अरे तो यार, रोड तनी देख के चला करा ना। अरे कौन रोड डॉक्टर साहब? कौन रोड हो, जौने पे चला जात है? अरे डॉक्टर साहब, हम अपने खेते में बैठ बीड़ी पियत रहे हैं। अरे तो यार, खेते में कैसे एक्सीडेंट होइ गए? अरे कि डॉक्टर साहब, लड़की लाके स्कूटी चढ़ाइ दिहिस। खेतवा में? हाँ, हाँ। एक पहले यार एक्सरा हो, एक काम करा, अंदर लेके चला हो इनका। अरे राम हो। चल। अरे राम हो। आराम से। अबे यूपी के भर्ती देखे का बे हमका। हाँ, अब देखे भर्ती तू। आय। अरे राम हो। अच्छा, ई मतलब, इहे हड्डी क्रैक भा। अरे, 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 हे, पकड़ साले। अरे राम रे, अरे। का बा डॉक्टर साहब? यार, एक्सरे में यह बतावत था, हड्डी टूट गया है। अरे भगवान के लाख लाख धन्यवाद, एक्सरे में हड्डी टूटा, हमार ना टूट। पागल है का तू एकदम? का भा? हड्डी तोहरे टूटा है। अरे कहा था एक्सरे में टूटा है यार। अरे तो यार, एक्सरे कैसे करवाया तू? गोड़वे तो करवाया। हाँ तो हड्डी होमे टूटा है, हमार तो बचा है भैया। एक से एक मरीज है, ऐसे चार्ज नहीं आई, हम खुदे पागल होइ जाब, डॉक्टरी हमका छोड़े पड़ गए। अरे हमका धइल है ना कोठा में, कंपाउंडर में। हाँ, तोहका धइले। ले का पकड़ा। अरे राम। ए पर तो प्लास्टर चढ़े। कै बोरी सीमेंट लागे हमें? अरे यार, सीमेंट ना लागे। हाँ। पट्टी लपेट, जो चूना लपेटे जात, प्लास्टर हो, तब जुड़े हड्डी। ए यार, पान खा देन, चूना आदमी खा देन, जीभ काट दे, तुम्हारा गोड़ो काट देबे इस तरह। यार, पागल कइ देबे का तू? हम भैया कहते डॉक्टर साहब पागल कइ देबे यार। एक काम करें का, आराम से लेके जाओ। चला। दवाइया? दवाइया दे देता, एक प्लास्टर चढ़े पर जाके चढ़वाए ले है। है ना, ले। ये दवाई खा, सही होइ जाई। पैसवा डॉक्टर साहब? पैसवा 500। यार डॉक्टर साहब, कल आ रहे 500 ले, फिर आज 500 लेता हमसे। अरे जो नहीं क्या कराए एक्सरवा? अरे राम हो। यह यार डॉक्टर साहब तोहरा से बढ़िया है, जितनी मर्जी का पैसा के बोली लगाई दे। अब आदमी दे चाहे जहाँ दे, चाहे घर दुआर खेत बारी बेच दे। एका जाने? हाँ। प्लास्टर चढ़वाए ले है, असल में हम चढ़ाए इतना ना प्लास्टर। ठीक है। इनका पकड़ के ले जाओ आराम से। चल बे। आ सुन, अब अपने मौसी किन बताया का हम खेते में बैठ बीड़ी पियत रहे हैं। ठीक है। हाँ, बताए दे का अथी चरी काटत रहे। अरे राम हो, आय राम, आई हो दादा।